हे भगवान, का जमाना आइ गए है। हमसे बूढ़ पुरनिया सब अपने नैहरे जाए जाए रक्षाबंधन अपने भाई के राखी बांधे, और एक ठो हमार सास बैठी ही कि हम्मे अपने नैहरवे न भेजे राखी बांधे। हमार भाई अगोरते रहि गवा, हम यहाँ इनके घर ही से छुट्टी पाएन कामे बूते से। ऐसा केकरे घरे होत होई दादा? अरे, साल भरे में एक ठो त्योहार आवाला कि नैहरे घूमे के बहाना मिल जाला रक्षाबंधन वाला। गए होइत अपने नैहरे और गाँव टोला में घूम आवे, गाँव घरे का अपन हाल चाल ले आवे। लेकिन हमरे बूढ़ा इतना दुश्मनी के करे हो यहाँ, सब रक्षाबंधन बांध आइस अपने बाबू के, हम गाँव अपने नैहर में न जा पाएन। अम्मी, ये अम्मी, अरे खनवा होई गवा, हम्मे स्कूले जाए के बड़े लेट होत है। देखत है 8 बज गवा, तोहर खाना ना भिन भवा। चुपइये मार के खड़ा रहो दहिजरो पूत के बेटवा, यो नत पूछे रहे हो। 8 बजे थे केकर स्कूल लग जात हुई, और 8 बजे केकरे घर के खाना हो जात हुई कि खाए पी के स्कूले जात हुई? हैं? कहाँ बड़े तू जात हो प्राइमरी स्कूल में तो, ये लेक्चर में तो बा, कहाँ तुहर लेट होत है जाए के? अरे अम्मा, अब चाहे प्राइमरी में जाए, चाहे प्राइवेट में जाए, वसे का मतलब? अब स्कूले जाए का तो स्कूले जाए का, खानवा तुहे तैयार कइ देला है ना। अरे दहिजरो पूत के बेटवा, हम तुहे बहुत समझित हन, केतना तू स्कूले जात हो, केतना तू पढ़त हो। वही फुलगेनवा के चक्कर में दहिजरो पूते तू सबेरे में, सबेरे में जाए के स्कूलवा पहुँचा रहत हो। ना अभी न मास्टर आइले, न केहू आइस, न को लड़के बच्चे, तू ही जुनिया स्कूल लग गवा, तू वही के चक्कर में स्कूले पहुँचा रहत हो। अरे अम्मा, जब तू ही ऐसा कहबी तो गौवा वाले काहे न कहिए? अब फुलगेनवा माई तोहरे ऊपर वैसे बिगड़ल बा, कहूँ हम्मे तो डर लागत है दोनों जनी झोटा उखड़ाउल न कैली हो, हम्मे तो बड़े डर लागत है। चलो चलो, वत्ते रहो दहिजरो पूत के बेटवा, तुहे बहुत डर लागत है। जो इतने डर लागत तो काहे कारनामा तू करत हो? हेलो, थारी भर थरिया खाना खाई लो, जल्दी पहुँचो स्कूल, मास्टर तुहे अगोरत हुई। अरे कुल तोहार हम चक्कर जानित हन दहिजरो पूते, का बताई, हाथे में रुपया नहीं पड़ा, नहीं तोहार हम यही बियाहे कई देते ही लागे। का चाहत है अम्मा, और घरे रुपया नहीं है तो हम बम्बई चला जाई कमाए का? अरे नाही बाबू, पढ़त हो तनी पढ़ लिया तो, और चाहे फुलगेनवा के चक्कर में, चाहे अपने मन से, चाहे जैसे पढ़त हो, अब नौवा करत हो तो पढ़ लिया तो 10-12 तक तो नीके रहत। लेकिन बाबू, 10-12 तक पढ़े कवन फायदा है, नौकरी चाकरी कहूँ निकरते मिलते नहीं है। अरे अम्मा, तू परेशान ना हो, पहले हमें 10-12 तक पढ़े दियो, देखो इतना नौकरी निकरत है, इतना नौकरी कि हम का बताई। अरे करब तो हम सरकारिये नौकरी करब, यो ना बूझे रहे अम्मा तू। अच्छा ठीक है बाबू, तुहे जौन मन कही तौने कर। हेलो, खनवा होई गा, हम निकाल दी, खाई लियो। लेकिन अम्मा, खनवा तू बड़े नीक बनावे ली, तोहरे घर तो बड़की अम्मा बनाई नहीं पावेली, तू बनावे ली तो इतना नीक लागल है, हमारा घर कुल खनवा अकेले हम खाई लिए। दहिजरू पूते, हमें मीठ मीठ बात बताए, बतुआए बतुआए ना फुसलाओ, जल्दी खाई लो, भागो जाओ स्कूल। अरे दुलहिन, या दुलहिन, खनवा होई गवा? हो, अरे राम रे राम, ई तो अपने बेटउआ के दई के खवावत ही, आ हमार खोजे खबर नहीं लेत ही। कहो ललका, तुहे ऐसा करे के चाही, बूढ़ पुरनिया के पहले खाना पीना दिया जाला कि पहले लड़कन बच्चन का दिया जाला? ये तो नैहर में सीख के आई हो। अरे अम्मा, मुँह से आग पानी ना निकरवाओ तो ही भलाई है। का नैहरे से सीख के आए? मने ओके स्कूले जाए के तो दई दी, जल्दी खाए भाग जाए स्कूल, और तुहे अपन अस्तिले दिया करब, खावा बनावा करो। अच्छा, इहो बात है। खेते में इतना खर के मारे खर खेत गहुरात है और निरावे बिना धान अकाज है, ओके नाहीं तुहे बिलगात हवे। ये नहीं स्कूले जब भेजे बिना बड़े अकाज है, और रात में 2 दिन हम खरा निराइते, खेतवा में के खरा बहाई देता तो नहीं चलत। देखो अम्मा, हमार बेटवा खेती बाड़ी नाहीं करी, जौन कहे तौन मुँह पे कही थन, साफ कही थन। अच्छा अच्छा, ठीक है, तोहर बेटवा खेती बाड़ी नाहीं करी तो का लाड साहब बन के घूमी? देखो भैया, तुहूँ ऐसा नाहीं कहे चाही। अरे जुग जमाना बदल गवा है, अब समय नाहीं रहि गवा खेती बाड़ी करे। पढ़ लिख के होशियार होइ जा और कहूँ नौकरी चाकरी करे, ये खेते में काम करे। अरे भौजी, खनवा का होई गवा है? अरे हाँ भौजी, खनवा होई गवा हो तो दई दो हमरे खाए ले, अब बड़े दूरे जाए के हमरे। अरे रक्षाबंधन बान्हे आज 3 दिन होई गवा। अरे हमरहुन का घरे काम बूत है कि नाहीं, यहीं रह, नैहर में रहा जाई? अरे नाही रहो बहिनी, अभी नैहर में रहो 2-4 महीना, तब जाए मस्तिले। सब मने सब नैहर रक्षाबंधन बांध बांध और वही दिन अपने घरे चले गए। इनके लू 2-2 दिन घर बैठा बैठ जाती। देख ले अम्मा, जब तोहरे रहते ही भौजी ई हाल करत है और तू नहीं रहबी तो का हमरे के नैहर में, अरे एक लोटा पानी ना दे, पानी। हाँ अम्मा, बड़की बहिनी सही कहत है। अरे जैसे हम हन तैसे झोरवा धरे हन। हम कहेन लाओ भौजी गोड़ धइले, भौजी भाग के वो हरियन बगलिया के चली गई। गोड़ नहीं धरे, अकवार नहीं थे, पानी नहीं थे। अरे का का बताई हम तोहन का शिकायत। अरे भतार काटी लड़की, त हमरे बिटियन का पानी नहीं दे रहे, अकवार नहीं दिए। हाँ? अरे वो चली गई अपने घर से तो उन्हें मेहमान हुआ, तो मेहमान का कदर नहीं कर पावत हो। अम्मा ढेर ना बोलो, उन्हें लो दोनों जनी नैहरे भेज दियो, हमका नैहर नहीं भेजे चाही। तो वह नैहरे झाड़ तू हमरे बिटियन पे उतरबियो? अब चाहे बिटियन पे उतारी, चाहे जेकरे उतारी, हम उतारे खाना अपन गुस्सा। तो तू ही लागे अपन झोरा पानी लियो, चल जाओ अपने नैहरे तुहूँ। ठीक है, हमहूँ जाई अपने नैहरे अब। चल ले कलुआ चल, थरिया भंडी भाई ही से चल, चल तहूँ अपने मामा के हुआँ है। अरे का अम्मा, तू भौजी हमन कथी भौजी कथी झगड़ा कइलो? हमरे तो आज चली जाबा, खाना पानी दिहे भौजी। अरे जाओ मनाई लियो और नहीं साथ लइके रहो, हमरे कई दिन कामे आई। हाँ हाँ बिटिया, सही कहत हो, लेकिन का करी बहिनी, अइसन थोड़ो ना होला। अरे अपने जीते तोहरे लोग के कदर ना करी तो वो बेकार है ना। ठीक है, अच्छा अम्मा जाओ, जाओ भौजी के मनाई लो, नहीं नैहरे चल जाई तो हाँ एक लोटा पनियो ना पइबू तू। ठीक है दीदी बहिनी लोग, आप लोग हमारे चैनल का सब्सक्राइब करल जा, वीडियो लाइक करल जा, कमेंट करल जा, शेयर करल जा। और देखो दलिया जरते रह गया, भतार काटी छोड़ के भाग गई चूल्हवे पे।